कहित है कि बस बहुत होइगा, अब तो दूसर बियाह कर लियो बस। हाँ, आखिर यह घर का वंश चाहत है कि नाहीं? इतना सब जनी ताना मारे, कोई कहे ये तो बाझिन, इनके लड़का ही बच्चा ना हुई। का करी बहिनी, का हमका नहीं खुशी होत है कि हम माई बनी? आय, हम सोहर गाई कूद कूद के, लेकिन का करी बहिनी, वो हमें सौभाग्य नहीं प्राप्त हुए तो का करी, हमार कौन कसूर है? ना कम गयन ना, इतना ताना महना हुआ पायन, बोली बिसेरी सुने का। बस बहुत होइगा, बस बहुत होइगा। हमार पति अपन मनमानी बहुत कैलिन, कह दीथे दूसर बियाह रचाई लियो। हाँ, हम बोला बोली बिसेहड़ी से अच्छा है सबके बोली सुने से, हाँ, कि सौतन का हम देख लेबे अपने आँखी। हैं? भला सौतन हमारे अइहैं, एक ठो वारिस तो दे देहैं घर का, हम जौन खुशी नहीं दे पाइत है, दूसर बियाह करी हमार पति, उ खुशी तो पाई जइहैं। जान गइलु ये जान, जान गइलु ये जान, प्यार नइखे लिखल हो हाथ की लकीर में, नइखी तकदीर में ये जान। ते दुख होई के जाबे इनके लगे, हाँ, तो कहबे कि देखो, तू दूसर बियाह कर ले तो ये करिहैं ना, अब खुश होई के कहित है, हैं? खुशी खुशी इनके दूसर शादी करवेबे हम, हैं? बस बहुत होइगा, ताना महना अब कोई के नहीं हमका सुन जाता है, जहर के बोली, हाँ, जहर एक एक मनई उगलत है, हैं? आजकल ऐसे होता है, 2-4-6 महीना ना हुए तो ताना महना सबे मारे लागत है दुनिया, हैं? इनसे कहित है कि बियाह कर लियो तू दूसर। हाँ, जानित है कि तू हमसे बहुत प्यार करत हो, बहुत प्यार करत हो, हमहू तुसे बहुत प्यार करित है, लेकिन देखो बुढ़ापे के कोई सहारा चाहत है। हाँ, हैं? दूसर बियाह कर लेहैं तो भला कोई सहारा वाला तो आई जी। हे जी, हे जी, सुनते हो? ए मलकिन, कहाँ चली गई रहा तू? हम तुका इंतजार करत रहन कि हमार मलकिन बताए नहीं कहाँ गई। अरे वही लुटावन के गए ना सोहर गावे खत्ती। हे जी, बस बहुत होई गवा, तू दूसर बियाह कर लियो, दूसर बियाह। अरे मलकिनिया, ये अचानक तोका का होई गवा? दूसर बियाह कर ली, हैं? हे मलकिन, देखो, अभी ज्यादा साल नहीं भवा है, 6-7 साल भवा है लगभग हमार तहर बियाह भए, होई जाई लड़का बच्चा। हाँ, कोई कुछ कहा है हुआ? लुटावन चाचा के गई सोहर गावे तो, हैं? बोल मलकिनिया, बोल, हैं? हमका तो लागत है कुछ कोई बोली बिसेड़ी से ना होए, तोरे दिल पर लाग गवा। हे मलकिन, ई तो दुनिया हुआ है। हाँ, देखो तू जात ही आराम से जाओ, हैं? कुत्ता भोंके वाले तो कामे रहते भोंका करिहैं। अपन तू रास्ता पकड़ के जाओ, रास्ता पकड़ के चली आओ, कोई से मतलब ना रखा करो, कोई के बात दिल पर ना रखा करो। हम तोका तो कब्बो नहीं कहते तू बांझ ही तो लड़के बच्चे नहीं होता है। अरे भगवान के देनी जब देखो देवे करिहैं। हाँ। तोहे हमार कसम, तोहे हमार कसम, यक्को शब्द तू बोले ना, तू दूसर बियाह कर लियो बस। हाँ, देखो, ई दुनिया का हम बोली महना नहीं सुन सकित है, बस बहुत होइगा, अब हमारे लड़के बच्चे ना होइहैं। हाँ, तू दूसर बियाह कर लेबा, हैं? और एक ठो ये घर का वारिस आई जाई, इतना धन दौलत है, आखिर का होई, हैं? का होई? ऐसे ऐसे धीरे धीरे उम्र बीत जाए, तब दूसर तहार बियाह थोड़ी होई, अभी होई जाए। कसम खाओ, कसम खाओ कि तू दूसर बियाह के लिए तैयार हो। हाँ, अच्छा चलो ठीक है मलकिन, अब छोड़ हथवा छोड़। अच्छा चलो ठीक है मलकिन, तू हमका कसम धराई दियो हाथ पकड़ के अपने मुड़े जबरदस्ती। हम तुसे बहुत प्यार करी थे मलकिन, अब मरते दम तक हम प्यार करबै, भले दूसर मेहरारू लइबै तो का, लेकिन तू पहली हमार पहला प्यारी हो और रहबो हमारी जिंदगी मा। हाँ, हे मलकिन, देखो कितनी अच्छी हो तू, कितनी बढ़िया हो। वैसे लड़की तो मिले चाहिए हमरे शादी के लिए दूसर। अब देखो, तोहरे कितना अच्छी ना मिल पाई, घर कुरिया तोड़े वाली आई जाए, हैं? तो मलकिन का करबो? ए जी, तू तैयार हो ना शादी के लिए? हम तुम्हार बियाह करइबे, हम एक अच्छी लड़की सनी। हाँ। अच्छा चलो ठीक है मलकिन, चलो जब तुम कहत हो तो हमहू हाँ कर लीत है। ठीक है जी, ठीक है, तुम तैयार हो, हैं? तो हम सासू अम्मा से एक बार पूछ कर बताइता है। देखत हो मलकिनिया का हमरे जबरदस्ती हमका फोर्स करती ही। चलो कहा थी तब कर लीत है करे मान सम्मान के लिए। हाँ, हैं? लेकिन हम इनका बहुत प्यार करित है, हमारी ये बहुत अच्छी मलकिन ही। हाँ। सासू अम्मा हो, हे सासू अम्मा, एक ठो तुसे बहुत जरूरी बात करे रहा। ए दुलहिन, कवन जरूरी बात करे रहा? बोला, का कहा थी? ए सासू अम्मा, देखो हमका ऐसे लागत है कि अब हमरे लड़के बच्चे ना होइहैं। हाँ, ये घर के लिए हम संतान ना दे पइबे, ना तुमका दादी बने का सौभाग्य प्राप्त होई। हे अम्मा, देखो हमरे निगाह मा एक ठी लड़की है, तो कहो तो बात कराए दीथ अपने मनसवा का, हैं? सौतन ले आइथ, सौतन। हाँ, हम नहीं दे पाएन ये घर का चिराग, उ तो दे दी। ए पतोहिया, हम मानित है कि चलो, हाँ, दूसर बियाह कराए दिया वो हमरे बेटवा का, लेकिन तुम्हरे कितना अच्छी लड़की कहाँ मिली यही मेर का? हाँ, हैं? पतोहिया रे, इतना जल्दी ना कर, देख ओका अच्छे से जान परख लिए, कैसी कैसे नहीं। अब आए जाए घर मा, रोज कलियस करे, तांडव करे, हैं? ई घर का नरक बनाए दे, स्वर्ग जैसन घर है। तुम बहुत अच्छी हो, हैं? दुलहिन हमरे, हैं? तोहरे कौनो कमी नाहीं है, हैं? भगवान आज नहीं तो कहियो को हो सकत है तोहार गोद भरे। हे अम्मा, हे सासू अम्मा हमरी, तू हमरे महतारी नेतनी हो, तुम बड़ी भोली हो। देखो हे सासू अम्मा, हैं? कब गोद भरी? भगवान अब ना देहैं हमका औलाद, दिए क होते तो दइ देते वही लागे। हाँ, इतना साल से तो इंतजार करित है, हैं? ऐसन न हुआ हमरे पति के उमर निकल जाए, हैं? तो बियाह गोन दूसर ना हुआ। हे अम्मा, लड़की बड़ी अच्छी है, हमरे नैहर के तरफ के हुआ, हैं? और बड़ी सुंदर ही, सुशील ही, हाँ, और बड़ी अच्छी, ओका अच्छे से जानित है, तो कहा वही सनी बियाह करवाए दी। अच्छा, अच्छा दुलहिन, तुम जानत सुनत ही हो, तब अब तोहरे नैहर के हो, तब तो तुमका पता ही होए अच्छे सनी। लेकिन हमार बेटवा तैयार है, हैं? हे सासू अम्मा, हाँ, वो तैयार, हम उनका मनाए देना लिहन है, तुम परेशान हो, खाली तैयारी करो बस। हाँ, हे सासू अम्मा, देखो, जयमाल द्वारा चाहे ले आवा जाता है, बहुत गरीब घर के बिटिया ही, ज्यादा अमीर नाहीं ही, हैं? ऐसे मंदिर वंदिर पर चाहे कोर्ट मैरिज कराए लिया जाता है, ठीक है कि नहीं? अच्छा चलो ठीक है दुलहिन, जब कौनो तुमका नहीं दिक्कत है ना हमरे बेटवा का, तब तो ठीक है, हमहू कही हाँ। हाँ, चलो जब तुम कहा थे तो दूसर बियाह करवाए दीता है। ठीक है सासू अम्मा, ठीक है। छनकी करे तैयारी राम गवना लइके आइगे। अरे छनकी करे तैयारी राम गवना लइके आइगे। परछन जे निकाली माता कौशल्या, परछन जे निकाली माता कौशल्या। लइके सोने की थाली राम गवना लइके आइगे। अरे छनकी करो तैयारी राम गवना लइके आइगे। पौहर धीरे से पौआ धरियो हो बाजै ना पैजनिया। पौहर धीरे से पौआ धरियो हो बाजै ना पैजनिया। पौआ धरत तोहरा ससुरु निहारै, पौआ धरत तोहरा ससुरु निहारै। ससुरु कै लाज राखियो दुलहिनिया, धीरे से पौआ धरियो दुलहिनिया। ससुरु कै लाज राखियो दुलहिनिया, धीरे से पौआ धरियो दुलहिनिया। धीरे से पौआ धरियो दुलहिनिया हो, बाजै ना पैजनिया। ए बेटवा चल, चला दुलहिन तू चलो अंदर चलो, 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 अब परछन वरछन होई गवा, है ना पतुआ बड़की? जी, चलो अब खुश होई के चलो अंदर चलो। हाँ, ले जाओ अपने मेहरारू के यहाँ अंदर कमरा में, यहाँ जौन बेड वाला है, जाओ। ठीक है मलकिन, ठीक है। और मलकिन हमार खुशी ही तो जान ले, मलकिन के खुशी में हमरो खुशी है। हाँ मलकिन, हम तोहार बियाह काहे करवान है ना, तुमका तो पता ही होई कि काहे भवा काहे नहीं। हैं? जहाँ हमार मलकिन कहूँ पहिलकी जे मेहरारू ही आवत जात रही, तो यह सब ताना महना मारत रहा कि तू बाझिन ही हो। हाँ, आपन लड़का बच्चा दिया के सब छिपाए लियत रहा कि बाझिन का परछाई पड़े, अनसुभ होइ जाई। हाँ, यही मारे हमार मलकिन फोर्स करी ना कि दूसर बियाह कर लियो, नहीं तो हम उनसे बहुत प्यार करीत है। हाँ, और देखो दुनो जनी हिल मिल के रहियो, कब्बो न दुनिया का एहसास होए दिहो कि सौतन सौतन हुए लड़ती हैं। हाँ, ऐसन प्यार जतायु हैं कि दुनिया देख के तारीफ करे। हाँ, कि दुनो जनी कितना हिल मिल के रहते हैं। कि तू परेशान ना हो, हमका पता है कि काहे बियाह भवा है हमार। हाँ, ये घर के वंश के लिए भवा है। हैं? ये देखो, कब्बो ना हम अपनी बड़की सौतन कहिया एहसास होए देबै। दुनो जनी एक बहिन के तरह रहबै। वो जान लियो हमार बड़की बहिनी हुए। हाँ, हम उनके छोट बहिन हुई। इतना प्यार से रहबै कि दुनिया तारीफ करे कि सौतन सौतन कितना हिल मिल के रहती हैं। अच्छा, अच्छा, हमसे ना तुसे यही उम्मीद रहा, तुहू बड़ी अच्छी देखात ही। अच्छा है, चलो लेटा जाता है, बड़ी रात होइगा है, बहुत बातचीत कर लिया गवा। ठीक है जी, ठीक है। हमरे आंगनवा कै शोभा बढ़ैहा, जय तुलसी मैया, जय तुलसी मैया। अरे आंगनवा कै शोभा बढ़ैया, जय तुलसी मैया, जय तुलसी मैया, जय तुलसी मैया। ऐसे सोचत रहन वैसे दुगना ही। हाँ, हमार यह छोटकी पतैया, चलो, जहाँ से बड़की पतुआ हमार बियाह गौन करवाइस, बड़ी अच्छी देखाती ही। हाँ, देखत हो, 4 बजे से भर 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 बर्तन वर्तन मांजी, सब कुछ करिस, नहाए धोए का पूजा पाठ करत ही। चलो, हैं, देख के हमका कलेजे बड़ा ठंडक मिला। हाँ, कि जैसे हमार बड़की पतहिया रही, जैसे यह आई है सौतिनिया हमरे पतहिया के। हाँ, हैं, चलो बढ़िया, अच्छी बात है, अच्छी मिल गए। हाँ, जय तुलसी मैया, जय तुलसी मैया। सासू अम्मा हलवा बनान है, पहले रसोई रहा तो हलवा बनान है, लिया, लिया, मीठा से शुरुआत करन, लिया खाओ, खाई बताओ कैसन बना है। सासू अम्मा गोड़ लागित है। खुश रहा, खुश रहा दुलहिन, जल्दी से नहीं ये घर का वारिस दे दो चिराग। तो ठीक है सासू अम्मा, आप खाओ, चलित है, दीदी दे दीत है और अपने मनसवा दे दीत है। ठीक है, ठीक है दुलहिन, ठीक है, जाओ जाओ। इतना संस्कार, बताओ, सुबेरे उठ के सबसे पहले पूजा पाठ, ओकरे बाद में आई है हलवा दिए, हमार पाँव छुइस ही। धन होइ गन धन, जान लो बड़ी अच्छी पतोहिया मिल गई। हाँ, बड़की पतोहिया लाइस ही, हैं, तो बड़ी संस्कारी लागत ही। भगवान ऐसे रहे, कोई के नजर न लगे हमरे घर पर। हाँ, जल्दी से ये घर के लिए एक ठो नन्ना मुन्ना मेहमान दे दिए, खिलाई, दादी बन जाई हम। हाँ, हमका दादी दादी कहे, हैं, बढ़िया सोहर गवाई। चुने डंक मारा दैया, पिराई मोरी पतली कमरिया। जाई कहो मोरे प्यारे ससुरु से, जाई कहो मोरे प्यारे ससुरु से। जल्दी बुलावे झरवैया, पिराई मोरी पतली कमरिया। जल्दी बुलावे झरवैया, पिराई मोरी पतली कमरिया। आई दादा, हमरा रहते हुए ये झाड़ू मारे? ए, ई का करत बाटियो? मने बताओ हमरी सौतन, ए, तुम काहे झाड़ू मारती हो? हमरे रहते हुए हमका ये घर मा लायु है, हम का करे खरती आन है? ए, ये लाओ हमका झाड़ू दियो, झाड़ू ला दियो। देखो हम तोका का करे खरती लान है? हाँ, ये घर का वंश के लिए, तो अपन ये घर के खुशिया पे तो ध्यान दियो, हैं? अब तू जब से आई हो, जब से जान लियो, हमका काम बूत करे नहीं देती हो, हैं? बैठे बैठे देखो शरीर वैसे भारी होन जाता है। ए हमरी सौतन, तुम जाइके आराम करो खटिया पर, एको काम नहीं करे क है। हाँ, एक लोटा तोका पानी चाही तो वहू हमसे आवाज मारियो। चल के बैठो, चल के, हैं? हमरे रहते हुए ये काम बूत करिहैं। अच्छा चलो ठीक है, हम जाई था बैठी था जब तू छोड़ ली झाड़ू वाड़ू। हाँ, चल के बैठो दीदी, चल के बैठो खटिया पे यहाँ, हैं? हम झाड़ू वाड़ू मार लिया, सब काम कर लिया घर के। हाँ, खाली बता दिया करो का करे रहता है। बतावा ली हाल, हमरी का बोलते सौतन आएगा झाड़ू मारती रही। अब बताओ, हम अपने रहते हुए हम इनका झाड़ू मरोइबे? कभो नहीं, कभो नहीं। हाँ। ए, छोड़, छोड़ हमार गोड़वा, का गोड़ हाथ दबावत हियो? का हम थकी हारी हन? हाँ, पता नहीं का करे गोड़ हाथ मींजे लागी हैं। ए दीदी, देखो हमका मींजे दियो, हमका बड़ा अच्छा लागत है। जैसे सासू अम्मा के सेवा करी थे, जैसे अपने हम सौतन के सेवा करबे, तब का होइ जाई? गोड़ हाथ मींजब, कितना सुकून मिलत है। हाँ। हम तो सासू अम्मा के दबौती रहे, तू आए हो तब हमार दबावत हो, बड़ा अच्छा लागत है हमका। हाँ, दबावत हो, दबाओ, दबाओ, दबाओ छोटका, दबाओ। चलो कोनो बात नहीं, आए, कितना तू हमका मनती जनती है, कब्बो नहीं एहसास हुए देती है। हाँ, ना कोनो हमें काम काज करे दियो ना, और ऊपर से हमार सेवा सत्कार करे चली आयो। आए, कितना हमका अच्छा लागत है। पहली बार देखे ना हमार सौतन कितना हमसे हिल मिल के रहत ही, नहीं तो जान लियो, आए, एक छत के नीचे दुई ठो बीबी कैसे रहती? हाँ, तुम बड़ी अच्छी सोच है, तब तो हम अपने नैहर के तरफ बियाह करवाना है। आए, हे छोटका, देखो जल्दी से ये घर का चिराग दे दिया। हाँ, आए, बस हम यही चाहिता है। बहुत जल्दी, बहुत जल्दी दीदी, वो दिन आवे वाला है, बहुत जल्दी। चलो हम वो दिन का इंतजार करित है, महीना तो होइ गवा है तो का है, पर जल्दी से खुशखबरी सुनाई दिया। हाँ। ए वाह मलकिन, सेवा वाह होता है। मलकिन हो, हे मलकिन, ए मलकिन, ले हा, लेव, लेव, तनख्वाह हमार मिला रहा, तू ही का दिया रहे तो तू ही का दिया भाई। ले हा, लेव, लेव, ले जाओ अपने तिजोरी में रखो जाए के। हाँ। हाँ जी, लाओ, लाओ, हमका यही दिन का तो इंतजार रहा, हम यही सोचत रहे महीना होइगा, अभी तक तनख्वाह जाना मिली नहीं। आय, चलो ठीक है, अपने तिजोरी में संभाल के रख लीता है। हाँ, जब आय छोटकी के कुछ हुई हुई तो बढ़िया रुपया का बेउछार करे जे बेउछार। हाँ, आय इतना धूमधाम से बरई छठी करे जे कि दुनिया याद करी। हाँ? तो हाल जरा गाड़े नदी गड़ाऊ का, देखा तो भवानी कटाऊ का, हैं? देखो, हम तो कहते हमार कोई तारीफ करे, सबके काम छुअर छुअर, घर के टहल बूत सब कुछ करी। हाँ, ये तो लोग अपने, ये जो मोटकनो हथियो बैठी बझिनियो, इनहू का गोड़ हाथ मींजे के पड़ता है, देखावा करे चक्कर में यहाँ कि कितनी हम अच्छी हन। हाँ, देखत हो, अब ये घर में हमका लेके आए, कौनो बैलू नहीं है। हैं? देखत हो, कैसे पैसा वैसा हमरे सौतन का दिया है, मानी तो पहली बीबी हुए, तो हमहू तो ये घर में बियाह गौन करके लेके आयो है, आधा उनका दे तो आधा हमहू का दियो, लेकिन ना, ले जा तू तिजोरी में संभाल के रखाओ। चलो ठीक है मलकिन, अब तनख्वाह मिली रहा, रख लियो, हमके ला पकड़ाई दीता है। ठीक है, अब हम जाता है। अच्छा ठीक है, ठीक है, तुम जाओ, हम जाइते रख रही थे संभाल के। देखता बहिनी, देखता हो, बड़ी आई संभाल के रखे वाली, हमका नहीं दी भवानी काटा पैसा कौड़ी, बस खाली हमका ये घर में आया ना, ये घर का चिराग दिए खरती, कौनो मान सम्मान इज्जत होता ही नहीं हमारे ये घर में। आज महीना भर हो जाता है, जब भी आ देखी था, हाँ, इन्हीं कहीं मान सम्मान मिलत है, हैं? मने हमहू तो पत्नी हुई, हमहू तो हाथे पैसा कौड़ी दिए के चाहिए, यही बड़ी मालकिन बनी है। चला वैसे काम से लौटा रहे हैं, गरम गरम समोसा छनत रहा, हाँ, हमरी मलकिन का पसंद है। लाओ, ले आएन है, चलो खावा जात है दोनों जने बढ़िया प्यार से बैठ के। मलकिन, हे मलकिन, कहाँ ही हो? हियाँ आओ। हाँ, अरे, का हुआ, बोलो? हैं? ये मैं थैलवा में का लेके आयो है? अरे मलकिन, का लेके आएन है? देखो, तुम्हारा खातिर समोसा लाएन है, गर्मा गर्म। तोहार फेवरेट है ना समोसा। अच्छा, अच्छा, समोसा लायो है। ला, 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 जल्दी से खाई ता है। ये कहाँ मिलत समोसवा? अरे मलकिन, अपने चौराहवा पर मिलत रहा। ले, हाँ, ले, ले जा तू खाई लियो पहिले, तब दे दिहु जाए उन्हों कहीं। हाँ, ठीक है। देखा तो नदी गड़ाऊ भवानी कटऊ के, ले जाओ पहिले तू खाई ले, तब हमका दे दे। छूटन छाटन, मने ये सबका थरिया चाटे आएन है, जूठन सूठन बटोरे के खाए आएन है। देखा तो हाँ, कैसे देखिया ही कहुआ है ये घर मा, हाँ, कौनो कोई हमार वैल्यू नहीं करता है, कौनो हमार की तारीफ कभो करे कि यहू ही घर मा, हैं? बताओ, हमरे हाथ मा नहीं, मानी तो तोहरी पहली बीबी हुए, इनसे तू बहुत प्यार करता है, तो हमार जिंदगी काहे नरक करो? हमहू का करे लेके आयो है? खाली लड़का बच्चा पैदा करती, हैं? बस पैदा कर दी, दे दिए घर के चिराग, हैं? कौनो हमार मान सम्मान इज्जत ना रह जाए। निकाली है थैलवा खड़े हा, हियाँ ला, ला जल्दी से निकाई। आह, बड़ा मन कहत रहा समोसा ले आयो। ले, ले, हाँ, ले जा मलकिन, खाई लियो। चलो ठीक है, तू चलो खाई लियो, हैं? नहीं मलकिन, जानते हो तुम तेल वेल वाला चीज ज्यादा नहीं खाइत है। ठीक है जी, ठीक है, जानित है। चलो हम खा ली थे, तब ले जाए थे, दे दी थे छोटकी का। भतरा काटम, समोसा हम लल्लान हन, जैसे समोसा एक खरती। हाँ, जब खाई है तब हमका जूठन दे दे हैं, चाट लिया भाई। 20 दिन बाद। अरे मोरे मैया, बड़ा उल्टी आवत है हमार, पता नहीं काहे कच्चा कच्चा मन हुआ था। अरे मोरे मैया, लागत है कौनो करेजवा निकाल ले। का होइगा आखिरकार हमका? नीक नीक रहन। अरे दादा हो, अरे मोरे मैया, बहुत उल्टी आवत है। अरे बड़की पतोहिया रे, हे बड़की पतोहिया, हियाँ, हियाँ आओ जल्दी। अरे सासू अम्मा, का होइगा तू? काहे हल्ला मचावे लागी? हमार तो तबीयत खराब रहा, हल्ला, उल्टी उल्टी बहुत आवत रहा। अरे पतोहिया, जवने दिन का इंतजार रहा, भगवान वो दिन देखाए दीन। हाँ, हमरी छोटकी पतोहिया पीएड से होइगा, पीएड से। हे छोटका, बहुत बहुत शुक्रिया। तू पीएड से ही, बहुत उल्टी आवत है, खट्टा खट्टा खाए मन कहत है। हाँ दीदी, हमहू का कुछ ऐसे लागत है, हम पीएड से हन जैसे लागत है, प्रेग्नेंट हन। 2-4 दिन से हमार मना बड़ा हुलसा करता है, खट्टा खट्टा खाए मन कहत है, और मूड़ हमेशा घूमा करता है। हाँ। देखी पतोहिया, सुनियो, सुनियो, हम दादी बने वाली हन। हाँ, हे बड़की पतोहिया, जा, जा लड्डू लाओ, पूरे गाँव में यहाँ बाँट। हाँ, कि हमरे घर में किलकारी गूंजे वाली है। हाँ, मांगई ननदिया नेग हो, काजर के लगैया, मांगई ननदिया नेग हो, काजर के लगैया, लालन के खिलैया। अरे पतोहिया, जान लो, बहुत बड़ा दिन है हमरे घरे। हाँ, जे जे कहत रहा भतार काटिन, कबो इनके घर मा कौनो लड़के बच्चे ना, धन दौलत दूसरे कोई ले जाए। हाँ, आज उ मुँह के खबर ही लाग गवा, हमार छोटकी पतोहिया खुश दे दीस, उ खुशी। ए सासू अम्मा, हम बहुत खुश हन, बहुत खुश हन कि इतना खुश हन कि का बताई। हाँ, ए छोटका, बहुत बड़ा दिन है जान लियो हमरे लिए। हाँ, ए पतोहिया, बड़की पतोहिया रे, जा, जा, ले जाके कमरा में कह दे आराम करे, हम जाइत है बाजार से भाग के लड्डू वड्डू ले आई, पूरे गाँव में यहाँ बाँट वाटी आइत है, ओकरे बाद में यहाँ नहीं से खाई पिए वाला लाइत है, फल फ्रूट अपन खाई पिए। हाँ, ध्यान रखा करे तू। अरे ठीक है सासू अम्मा, हैं? जान लियो बहुत अच्छे से ध्यान रखब, हमरे पति के बच्चा हुए ना। हाँ, हैं? यही दिन का तो हमका इंतजार है, यही दिन के खातिर इनका लेके आना शादी कई के, ये घर में सौतन बनाई के। चलो, चलो, तू अपने कमरा में आराम कर, आज तू काम वाम नहीं करे के है, हम कर लेबे। चलो। जी, ई नारियल पानी हमका खरती का करे लायो है? ले जा दे छोटकी कहीं। हाँ। अरे मलकिन, तुहू का एनर्जी का जरूरत है। हाँ, आखिर माई बने वाली है, जान लियो, तोहरे वजह से ई सब भवा है, तुहू का तो एनर्जी के जरूरत है कि नहीं? तुहू नारियल पानी पियो, शरीर बड़े ठीक ठाक रहे, ठीक है? अब उनके तो लड़के बच्चे हुए वाले हैं, पीहे खइहे, उन्हू खरती लेके आने दुई ठो, लेकिन एक ठो पहले तू पियो, तब ले जाबो उनका हम दियबो अब। हाँ, तुहू को एनर्जी चाही तब तो भाग भाग के काम बूत करबो, नचबो गइबो, ठुमका मरबो, जे लड़का अड़का हुई। ठीक कहा था, ला, ला, तब नारियल पनिया पीता है। वाह, बड़ा मिठावा है, नारियल पनिया। देखत हो, देखत हो, भतरा काटो का, एक दिन हमरे मनसवा है, हम सोचन चलो ये घर का चिराग हुए वाला है, ये घर का चिराग हम जगह वंश देबे ये घर का, अब हमार मान सम्मान हुई, माई बने वाली हन। लेकिन देखो, नारियल पानी हमका जरूरत है कि उनका, जब बझनिया ही, हाँ, देखो तो कैसे हमरे आदमी लाए उनका पियावत है। जौन खुशी हमका मिले चाही, जौन इनका मिलत है। हाँ। लियो मलकिन, पी लियो, तुहू फल फ्रूट लइके आई था, जौन तुहू खावा पिया करो। हाँ, जौन काजू बादाम रात के भिंगोवत हियो, पहले तू खाइ लिया कर, तब दीन करो उनका। अब तू ठीक ठाक रहबो, हैं, तब भाई सब कुछ ठीक ठाक रही। हाँ। ए जी, तू केतना हमका मानत मुहात हो, दूसर बीबी आई गए, लेकिन हमका एहसास नहीं होए देते हो तनको, एतना तू प्यार करत हो हमसे। हाँ, हम बहुत जान लियो खुशनसीब हन कि तोहे जैसन भगवान पति दिहिन ही। ए मलकिन, हमहू तो जान ले बहुत बड़ा खुशनसीब हन कि तू हमरे जिंदगी में आयु हमसफर बन के, हैं? तो देखो, तोहार हमारो फर्ज बनत कि तोहार ध्यान रखी, ख्याल रखी। दूसरे बीबी के चक्कर में यहाँ का तू का बीमार आजार कर दी? हाँ, तोरे पूरा फोकस रहत है, खाओ पियो, हैं? और अपन सेहत के ध्यान रखा करो, टाइम टाइम से खाना पीना लिया करो। ठीक है जी, ठीक है। तुम तो हमका ऐसे समझौते है जैसे नान भरे के हम बच्चा हन। 9 महीने बाद। का बताई बहिनी, हमका कहन पतोहिया से लई चल, बेटउओ हमार मना कर दीस। कहत है, "अम्मा तू घरे रहो, घरे रहब जरूरी है।" आज हमरे दुल्हनिया के डिलीवरी होबे रहा। हाँ, हैं? कलिहे लेके गए हैं, लेकिन अभी तलुक ना आए, न फोने सोन हमरे लगे है कि ला पूछ ली तो है, का भवा, ठीक ठाक होइगा कि नहीं भवा, हैं? अब का करी, केकरे लगे जाई घर द्वार छोड़ के, देखनइयो नहीं देखाई पड़ती है घर, नहीं तो वही से कहतन तनी फोनवा मिलाई दे। हाँ, भूल से नहीं ना मोबाइलिया हमार बड़की पतोहिया लई गए, नहीं तो ओके रखी रहत तो वही से फोनवा कर लेतेन। पतोहिया, आई गए कुल मिला, कितना देर से हम रहिया जान दे लखित है। हाँ, रात भर हमका नींद नहीं आवा, आए ना मोबाइल हमारे लगे, अब घर छोड़ के जाई तो केकरे लगे जाई फोन सोन मिलावे खातिर। हाँ, अरे दादा, बड़ा सुंदर है। ए अम्मा, हे सासू अम्मा, बिल्कुल हमरे मनसवा पर गवा है। नैन नक्शा, सुंदर मुंदर, हैं, लंबा चौड़ा, वैसे हुई। देखते नहीं कितना सुंदर है। हे सासू अम्मा, यके हम परवरिश हम खूब अच्छे से करबै। हाँ। चलो मालकिन, तू चलो अंदर, कमरा में आराम करो। हाँ बेटवा, ले जा पतोहिया के आराम करे। हाँ, और लड़का बच्चा देखे खातिर यही हमार बड़की पतोहिया है, ठीक है? हाँ, हाँ, अम्मा, हमार मालकिन तो अच्छे से खातिरदारी कर ले हैं। ये बहुत खुश ही, जान ले हॉस्पिटल में यहाँ सबका 500-500 बांट के आई हैं। हाँ, और 1-1 किलो लड्डू के डिब्बा। तो हमार पतोहिया यही दिन के तो सपना देखत रही हो, सब कुछ लुटा दिया लाल तेरे होने में, अब क्या लुटाऊंगी लाल तेरे मुंडन में, सब कुछ लुटा दिया लाल तेरे होने में, अब क्या लुटाऊंगी लाल तेरे मुंडन में। जुग जुग जिए सो ललनवा भवनवा के भाग जागल हो, ललना लाल होइहैं फूलवा के दीपक घमनवा में आस जागल हो। अम्मा लई जाइत है, तनी भर दूध दूध, वैसे पिया देते चम्मच से। भुखान है, देखा हथवा चाटत है, चप्पर चप्पर करत है। हाँ, ले चल दुल्हनिया, ले चल, चल। इतना खुश ही हमार बड़की पतोहिया, जान लियो, जान नाई दी से ही, हैं? अब इतना खुश ही कि खुशी ठिकाने नहीं। आखिर काहे ना खुश रहा है? हाँ, आखिर हमरे बेटउए तो, हैं? लड़का बच्चा हुआ खून पानी। 1 महीने बाद। चलो, जतना हम सेवा करी थे, हाँ, अपने लाल के, हैं, कि का बताई, हाँ, अब मीन सार दिया ना है, तेल बुकवा सब लगाई के, अब सोवत है आराम से, लेटाई दीता है, हाँ, हम इनका देख ली तो जान ले हमार भूख प्यास सब हरा रहत है। सासू सोवत रहिलिउ अटरिया सपना एक देखई, सपना एक देखई हो, सासू सपना कई करलू विचार, सपना बड़ा सुंदर, सपना बड़ा सुंदरी हो। सासू सपना कई करलू विचार, सपना बड़ा सुंदरी हो। हाँ भतार काटो, हैं? हमार आदमी छीने हियो, हाँ, हैं? बझिनियो, जैसे लागत है यही दर्द पीड़ा सही नहीं, बर्दाश्त करी नहीं, यही पैदा करी नहीं, हाँ। जब से हमार लड़का बच्चा भवा है, खाली दूध पियावे खातिर हमरे लगे आवत है बस, हाँ, वहाँ पट से छीन लावत ही जुड़ता है, हैं? जब देखो तब हमार लड़का बच्चा छीन लिहिन। जौन ये घर मा हक अधिकार मिले के चाही, वो हमका नहीं मिलत है। सभे इनका, इनका लाय लाय करता है, जैसे यही एक घर का चिराग दिहिन ही। हमार कौनो वैल्यू है ये नहीं। इनका भतार काटा बहुत देख लिहिन, बहुत। हाँ, अब ये आज जान लियो आखिरी दिन है, यही में जहर लाए के मिलाए दिहन खाना मा, खाते बस स्वाहा होइ जइहैं, ना रहे बास ना बाजी बांसुरी। हाँ, तब मान सम्मान इज्जत हमार बराबर हियाँ होई, कोई पता न चली। हाँ, कि का होइगा, काहे ये ट्याँ होइ गई। बताए दिया ना कि बढ़िया दवाई दियो कि खवौते खन ट्याँ होइ जाए। हाँ, बचे ना ये, हैं? मिलाए दिया ना खूब बढ़िया सब्जी में जहर। हाँ, जल्दी से खाए, बस मर जाए। जौन हमरे लड़का छीन ली, हमरे आदमी कहीं है, हैं? कोई हमरे तरफ से आँख उठाए नहीं देखत है कि ये घर का चिराग दीनी लाइन हूँ, मान सम्मान इज्जत कर ली, तनी भाई नू तारीफ कर दी। बस, बस मोटकनौ का रुपया पैसा, घर का मालकिन सब इन्हीं के हाथ में। हाँ, हियाँ हमारे नौकरानी बनाए, हैं? दी, हे दीदी, ला हम बाबू का लइ लीत है, अब तुम खाना वाना खाइ लियो। हाँ, हाँ छोटकी, लाओ, लाओ, बड़ा जोर भूख लाग रहा, कहो ले आए खनवा, ले आ, ले आओ, बाबू सोएगा, जा लेटाइ दियो। ठीक है दीदी, तुम खाओ, हम लेटाइ के आइत है। ला, ला बहिनी, भूख के मारा, जान लियो, लाग तो रहा भूखिया, लेकिन लड़का बच्चा के ओकर मा सेवा सत्कार मा लगी रहे ना, छुट्टी पाइ गन। चलो सोइ गवा है, थोड़ा देर आराम करी, तले हम खाना पीना खाइ लीत है। थोड़े स्वादवा सब्जिया के अजीब लागत है, काहे कहिया। चलो होई कौनो बात नहीं, या तो चूल्हा उल्हा नहीं बरत होई। हाँ, चलो कौनो बात नहीं, खाइ लीत है। आय, एको काम काज हमका नहीं करे दियत ही, खटिया प खाना दिया और का चाही। अरे मोरे माई, ये हमार कैसे मन अजीब सा होता है। अरे दादा हो, कोई है? हे जी, सासू अम्मा, छोटकी, कहाँ का कुल मिला? ये खनवा खात के का होइगा? अरे बाप रे, हमका बचाओ, कोई हमका बचाओ। अरे मोरे मैया, लागत है कुछ गड़बड़ रहा खाना मा, जहर वहर तो नहीं मिला रहा, यही से अजीब सा स्मेल आवत रहा। अरे दादा हो, ये का करिस हमरे साथ, हमरी सौतिनिया। अरे मोरे मैया, तारा काटो, क्या होइगा तब सबका घर आई। हाँ, मर गई, मर गई, ला घर आइत है सबका। हाँ, आवाज माई चिल्लाइत है। सासू अम्मा, हाँ, हे सासू अम्मा, हे जी, तुम कहाँ हो? हे बाबू पापा, कहाँ हो? यहाँ आओ जल्दी। देखो बड़कनी जीजी का का होइ गवा, हमारी बड़कनी सौतन का का होइ गा। हे जी, सब जल्दी आओ, कहाँ हो? उठो, दीदी, दीदी हो। हे दीदी, तू ना जा सकती छोड़ के। उठ जा दीदी। हाँ? ए, ई हमरी मलकिन का का होइगा? हे, हे छोटकी, का होइगा? मलकिन, हे मलकिन, उठो मलकिन, उठो। ए जी, लागत है हमार जीजी चली गई। दुलहिन, या दुलहिन, दुलहिन हो। दुलहिन हो, कहाँ चली गई दुलहिन? तोका का होइगा अचानक? ऐसे चटपट कैसे मृत्यु आइगा दादा? ए सासू अम्मा, हे जी, हमका तो लागत है हमारी दीदी का हार्ट अटैक आइगा। कौनो बात का अफसोस कैले नहीं है। मलकिन, कौने बात का तुहे टेंशन रहा मलकिन, तू काहे चली गयू? काहे चली गयू घर द्वार हमका छोड़ के मलकिन? तोहरे बिना हम ना रह पइबे। उठा मलकिन, उठाओ। ना रो बेटवा, ना रो, ना रो। का कर सकत हम? जौन हुए रहा होइगा बेटवा। बहई पुरवैया कइ लहरा हो रतिया सोइ गए बालम, सोइ गए बालम हो सोइ गए बालम। सास सोए अंगना ससुर जी दुआरे, सास सोए अंगना ससुर जी दुआरे। अरे लहुरा देवरवा कइ पहरा हो रतिया सोइ गए बालम। हई पुरवैया कइ लहरा हो रतिया सोइ गए बालम। का बताई बहिनी, हाँ, आज पाँच रोज होइगा मरे। भतरा काटो बड़ी एक टांग लड़ाते हैं दुई परानी मा। जब से यही दुनिया उनका दिहन जहर मा दवाई मिलाई के मर गई, जब से जान ले हमहू का मान सम्मान इज्जत होइ गए घर मा। हाँ, नाई तो उन्हीं कहिया सभे लाई लाई करत रहा। हाँ, देखियो, देखो सांप भी मर गवा, लाठी भी नहीं टूटी। हाँ, कितना बढ़िया दिमाग लगाए। अब बढ़िया घर मा हमार बेटवा राज करी। हाँ, हमार बेटा वो छीनत रहे, हमार पतियो। हैं, अब बढ़िया सबके साथ हिल मिल के रहबे। हत्या का कुलच्छिनिया ये बैठी हैं। हाँ, इनका पता लग, जानत रही ना, पता पइहैं कि हम जहर मिलान, हमरे मलकिन के खाने मा जहर मिलाई के दइ दिहिस, मार डारिस। कातिल ही, ई कातिल का हियाँ अपने घर मा रखब, कहीं और के जान लइ लिए, हैं? एका मार यही बाइट से नी, एका तोड़ दीत हाथ गोड़। हाँ। अरे मोरी मैया, अरे दादा रे दादा, अरे दादा, खोपड़िया फूट गए हमार। अरे मैया, काहे मारे हमका नदी गड़ऊ? बेटवा, इका काहे मारत पतोहिया कहिया? छोड़, छोड़। दादा, हे सासू मम्मा का बचा लिया, बचा लिया। बेटवा, काहे बेटवा, बेटवा छोड़े हा? रहा दे बेटवा, रहा दे। ए अम्मा, जान तू नगिनिया का करिसी, हैं? हमरे मलकिनिया का जहर मिलाए के खाना में खवाए दीसी। कातिल ही कातिल, ये घर में एकर रहे का हिम्मत नहीं है। भाग यहाँ से, बोरिया बिस्तरा उठाई के भाग। का कहत है बेटवा? ई भतार काटी हमरे पतोहिया मारिसी? अरे अम्मा, हाँ, रिपोर्टवा में निकला है। हाँ, जौन आए रहा जांच करे लइके रहा, में निकला जहर से मरी है। देखो, घर का काम काज तो ई करती ही, खाना पीना तो ई बनावत ही, खाना तो दीस यह है ना, हैं? उ थोड़ी नहीं अपने बुतात में हत्या कर ले हमारे मलकिन, हैं? इन्हीं मारिन हरामजादो। चल, चल, यहाँ लागे निकल हमरे घर से, निकल यहाँ से नी, हैं? कुलच्छिन नहीं कर, तू हमरे इतना अच्छी पतोहिया शरीफ रही का मार डारियो, तोहरे ई देखावा के पीछे इतना बड़ा राज छिपा रहा। आपन बैग उठा घर मा से, हियाँ से हमरे सबके निगाह से दूर होइ जा, नहीं तो पुलिस बुलाई के ना तोका पकड़वाई देबे, जेल में जाबे, चक्की पिसबे। अम्मा, छोड़ दे हमका, छोड़ दे, हमसे बहुत बड़ा भूल होइगा, गलती होइगा। इतना बड़ा कांड कर डारो, होई गवा दादा, हैं? गलती होई गवा। जनतेन कि तुहिन नागिन हो, तो तुहें वही लगवा हम, हैं, दूसर बियाह करे ना नाव लेतेन। रहा दे नहीं अम्मा, इनका कह दे निकरे जल्दी बहिरे, बहिरे निकरे, भागे हमारे घर से। अम्मा, ए अम्मा, अम्मा, बाबूजी कहाँ सब है? का कइ डारेन दादा, हम तो कहेन कि कोई राज न राज रही, लेकिन ई राज खुल गवा दादा। जौने खुशी खरती हम ये में कांड करेन, अपने सौतन का मारेन, आज हम सुख होई घर में नाई पान, लड़का बच्चा छीन के हमका भगाए दीन। मार काटी, हमका तो शर्म आवत है तोहे बिटिया कहे का। हाँ, तू अपने बूढ़ माँ बाप के बारे में नहीं सोचियो, जौन बेचारी, हैं? अब बताओ, गरीब दुखिया जान के तू का वैसे लई गए, हाँ, हैं? हाँ, ओकरे साथ तू छल कपट करे, जहर दे के मार दियो। तहार आदमी फोन करित रहा, हाँ, कि तहार बिटिया ऐसे कांड करे नी, घर से भगाए दिया है। यहाँ से नी भाग, भाग यहाँ से नी। जान लो, यक्कै बिटिया रही तू, वहाँ जान लो, हम पैदे नहीं करेन हम सभे। हाँ, हैं? कुलच्छिन नहीं का, इतना बड़ा तू कांड कइ के आई है, का सोची तू नैहर मा रहबा? जाओ, जान लियो हमरे बेटवा नाई है, एक ठो बिटिया रही, सोचन ना है कि बेटवा बराबर ही, कौनो मेर का हाथ पकड़ाई दीन गवा, तो यही मेरे षड्यंत्र रचियो, इतना मन मा तोरे पाप भर गवा, हैं? ई कहाँ से सीखियो रहा बिटिया? ई संस्कार तो कहीं माँ बाप नाई दीना कि कोई के जान लिहो। हाँ, तू चली जाओ यहाँ से नी, हैं? आइंदा तू अपन यहाँ, हैं, चेहरा ना लेके देखायु। कौन चेहरा लेके तू आई अपने माई बाप के लगे? भाग यहाँ से नी, भाग, नहीं तो धक्का मार के भगाइब। निकल, निकल, तोहे पुलिस के हवाले करे के चाही। दामाद बाबू गलत करिन, छोड़ दीन तू का। हाँ, तोहे पुलिस के हवाले करते जब जेल में जाती हो, 2-4 साल रहे तब तुम्हें, हैं, पता लागत है। हाँ, भाग यहाँ से नी, भाग, तोहे तो देखा नहीं चाहिए था। नफरत है, नफरत। जान लियो हम बिटिया लड़का हमरे कोई है, पैदा नहीं करे ना। हाँ, हैं, जान लियो बचपने के तुम मर गए रहा, हमरे लेके कोई नहीं है, हैं, हमरे बुढ़ी बुढ़ा के हालत पर छोड़ दियो। चलो यहाँ से निकल, निकल यहाँ से। हे अम्मा, देख हम जान के नाई करन ना, हम तो कहन हमार मान सम्मान इज्जत होए वही घर मा, हमका का पता ई राज खुल जाई, पता लाग जाए कि जहर हम मिलाए ना। देखियो, देखियो मालकिन, कैसन कहती है, का शर्म नहीं लागत ही, अपने बेचारी, हैं, सौतन का मार डारी सी, कातिल कहूँ का। भाग यहाँ से, भाग, यहाँ से ना हुआ एक दिन हम सबका खरती धन दौलत, प्रॉपर्टी खरती जहर वहर दे जो मर जाई। चलो यहाँ से निकल जाओ, अब हमार सबका तो तोरे पर भरोसा ही नहीं रहेगा। चलो यहाँ से नी, हाँ, ये तार पैठारी लागे वाला नहीं है बिटिया, जहाँ मर्जी जाओ, भीख मांगो, जहाँ मर्जी जौन करो, लेकिन हमरे घरे ना आयो दोबारा। इज्जत से अइबो तो इज्जत से रहबो, नहीं हम पूछी जाबो, नहीं तो ई ना इतना बड़ा कांड करके आए, तुम्हें घर में रखे लायक है, मार कातिल नहीं के, कि तू गुनेगार है, गुनेगार। चली जाना तो पुलिस वाला बुलाई तो है, निकल यहाँ से नी। हम का कह डारेन दादा, अपने पैर खुदे कुल्हड़िया मार लिया है, ना घर रहेगा, ना मइका, ना ससुराल, अब कहाँ जाई? भैया बाबू लोग, हैं? हम सब अच्छा करें, आप लोग जरूर बताओ जे कमेंट में, ठीक है? और मिलते हैं नेक्स्ट स्टोरी में, तब तक के लिए देखते रहो अनीता कार्टून 43।